बड़की जिज्जी, उ शरमाइन है, उनके घर में ऐसे तो कभी चीनी खतम हो जाती, कभी चाय पत्ती खतम हो जाती, जब देखो तब मांगने चली आती हैं। मोहल्ले का कोई काम काज होता है तो उसमें 10 रुपया, 100 रुपया भी नहीं निकलता है। और कल हमने देखा उनके घर खूब बड़ा सा फ्रिज और नया नया सोफा आया है, जानो। है जाओ बहिनी, अभी परसों हमारे साथ दुकान गई थी तो अपने रिक्शे का किरावा भी हमीं से लीन रहा है, जानो। हमका लागत है इनके लड़के की शादी आदी हुई गई है, उमा दहेज में खूब सारा मांगिन हुइहैं, वरना ई तो इतनी कंजूस है कि एक दमड़ी ना खर्चा करे, अब वही सोफे पे सबका बिठाएंगी, देखना। काय छोड़ो जिज्जी, हम जाने दो, जीका जो मर्जी करे, हमें का लेना देना, हम क्यों दूसरों के फचड़े में पड़े हैं? हाँ, और का, हमरे पेट काहे बेमतलब का पिराए, जीका जो मर्जी करे, हम काहे बुरा बनी। आओ दखिनही, आज तो जानो कलुआ का भी रिजल्ट आया होगा, हमरे ढोलू का तो आया है। का रहा हाल, बताओ जरा। ए जिज्जी, का जानी, हम अभी पूछे नहीं, हमका मालूम नाई है। देखा तो भैया लोग, पूरी दुनिया की खबर रखती है, हर जगह चकल्लस मचाया करती है और अपने लड़के का रिजल्ट नहीं मालूम है इस खबरिन को। अभी निकलवाते हैं, रुके जाओ। ए जिज्जी, ढोलू का रिजल्ट तो हमने सुना बहुत अच्छा आया है, जानो पास वास हुई गवा है बहुत बढ़िया नंबर से, हैं? तुम कहो तो हम ढोलू से रिजल्ट पूछ दें कल्लू का, है? नहीं नहीं जिज्जी, हम पूछ के तुमको बता देंगे रिजल्ट, हमका भरोसा है अच्छे ही नंबर लाएगा हमारा कलुआ भी। देखत हो भैया, पूरे दिन फुलगेना के चारों तरफ मक्खी की तरह भिन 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 आया करता है और फोन चलाया करता है, मटर गश्ती किया करता है, लंपट कहीं का। ऊ और भला पास हुआ हुइहै, हमका अच्छे से पता है, हमारी ढोलुआ बताइस कि फेल हो गवा है, बताना नहीं चाह रही है, बाकी सबकी गाथा गा देती है, अपने लड़के के बारे में नहीं बताएंगे कि वो फेल हो गवा है, गधा कहीं का। आई छोड़ो, तुम चिंता काहे करती हो? अगर खराब नंबर भी आ जाएंगे गलती से, तो जरूर टीचर की ही गलती होगी, वरना हमारा कलुआ तो बहुत उस्ताद है। हमें तो लूट लिया मिलके इश्क वालों ने। बेशरम रंग कहाँ देखा दुनिया वालों ने। और जिज्जी, देखो, आज हम अंग्रेजी वाला खाना पाई बना कर लाए हैं। अरे ललका, तुम बड़ा बेशरम रंग कहाँ देखा गाना गा रही हो, हैं? ना, जरा डांस वांस भी करके दिखा दो फिर इसी बात पे, अब गा रही हो तो। अरे हम कहाँ, डांस तो हमारी जिज्जी करती है, हमने सुना है। उस दिन बनवारी भैया के सामने एक पतली कमरिया पे नाच रही थी, हमको भी नाच के दिखा दो जिज्जी। अरे जा बहिनी, तुम दोनों ही बड़ी पाजिन टाइप की हो, हम कहाँ नाचे वाचेंगे। अब तो जिज्जी ही नाच के दिखाएंगी पहले, पतली कमरिया जरा मटकाएंगी हमारी जिज्जी अपनी। अरे अब तुम लोग इतना कह रहे हो तो मैं एक दो ठुमके दिखा ही दूंगी लगा के। घमंड नहीं करती, टैलेंट तो पैदाइशी है मुझ में। मोटका जिज्जी के कमरा जैसी कमर का मटकते हुए देख के बहुत मजा आने वाला है ललकी। बात तो सही कह रही हो दखिनही जिज्जी, इसे कहते हैं फ्री का एंटरटेनमेंट देखना, ना टीवी की जरूरत है ना कहीं सर्कस की। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, पतली कमरिया मोरी, हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी, हाय हाय हाय। हमका शरम लागत है, जाओ। अरे वाह जिज्जी, तुम तो बिल्कुल कमाल कर दिया, भूचाल ला दिया बिल्कुल अपने ठुमके से। तहलका, बिल्कुल कतई गदर मचा दियो जिज्जी। अरे चलो अच्छा, ये पाई खा लेते हैं, उसके बाद ललका का डांस देखेंगे हम दोनों मिलके, ठीक है दखिनही? अपना प्यार और साथ हमारे साथ ऐसे ही बनाए रखिए। अब हम चलते हैं।